अजगर करे न चाकरी, पंछी करे न काम, दास मलूका कहि गए, सबके दाता राम। हे भैया, सबके दाता राम। मलकिन, ए मलकिन, कहाँ गए रे मलकिनिया? लाओ जल्दी खाना वाना परस के दे, भूख बहुत जोर लागी बा, खेते मा से आवत हई। कहाँ गई हमार मेहररुआ, नाय बोलती बाटे? दिन भर एकई पता नाय रहत, घरे त एकई गोड़ई नाय टिकत, दिन भर का जानी कहाँ कहाँ दौड़ित रहत है। का वा चिल्लाए लागत है तीन दिन भर में? कहाँ गई रहिउ? एको मिनट तोहर घर हम गोड़ टिकत है कि नाय? अरे कहूँ ना, इन्हीं पड़ोसिन खिया गई रहन। दिन भर पड़ोसिन खिया टहरा करिहे, कहूँ इनके खिया, कहूँ उनके खिया। अच्छा जा फट दे खाना परस के लेके आओ, हमरे भूख बहुत जोर लाग बा। आ खाना पीना गई भाड़ में, पहले हमार बात ही सुना। खेते मा से आवत है, हमरे भूख के मारे रहाइस नाई ना, और पहले तोहार बात ही सुनी, तब खाना मिले। अरे जानत हया, चटकीला बहु मस्त डिजाइन के झुमका खरीदे है, उहई देखे त गई रहन है। हाँ, तुहैं ई कुल देखे ज्यादा जरूरी रहत है, देख लिहो, अब इच्छा भरि गए। का इच्छा भरि गए? हमहू को ऐसे देवावा, हाँ। तोहार दिमाग खराब बा, एक पैसा कमाई हइये नाई ना, यही खेती बारी करत हई, कहूँ बहिरे जाते नाई हई, कम से कम खाइन भर का अनाज पैदा कई ले जाई, जियाई खवाई ले जाई, तोहरे सबका उहे बहुत बा। दूसरे के देखा दाखी ना करा करते, हम कई दाई तही का कही दिहन। अब चटकीला का आदमी सऊदिया कमात है, उनके बराबरी हम कई पाउब? उछिन्नी गाड़ू तोहरे कमाही में आग लाग गई बाटे, एक ठो झुमका ना हमका बनवा के दे पावत है। कहाँ से दी? यही खेतिया मा से केतना निखरत है। जेकरे पहिरावे ओढ़ावे के शौक रहत है मेहरारू का, ओकर गउँवा में पैसा जुहाई जात है खरीदे के ताई। जरूरी नहीं ना परदेस कमाए तब खरीद पाए। हम कुछ ना जानी तो हमका झुमका चाही तो चाही, वैसन चाही, सेम टू सेम। हरामजादा, वैसे चाहिए इनका सेम टू सेम। का जानी कहाँ डकैती मार के लाके इनका दई दी। कहती है बहिनी, खेते से जरी मारी के आवत है, नाय कहती है कि खाना पानी दी इनका, कुछ खाई पिए, चली यहाँ झुमका झुलनी गढ़ावे। जबले झुमका दिए ताई हामी न भर लेबा, तबले हम खाना फाना दियब ना। हाँ, हम पेड़ लगाए है ना, फरा बाटे बहिलाउब, तो तोहरी ताई झुमका खरीद के लाउब। चुप मार के जाए खाना परवसा, नाय दुई चार कंटा बाबा दियब खैंच खैंच ना, कुल झुमका का नशा उतर जाए। हैं? कटाई दिया गोहूँ दाएं बाएं के धई उठे, तब एकाध बोरिया बेच के और लाई दियब झुमका तोहरी ताई। जब कहा कि तत्काल तोहरी ताई हम खरीदी, तो हमरे ना जुअर बाटे खरीदे का। केतु ताई तोहरे जुअर बा उछिन्नी गाड़ू, ना कमाए ताई जुअर बा, ना कुछ हमरे ताई खरीदे ताई, बस खाली पौवा चढ़ावे ताई जुअर बा। हरामजादा, उल्टा बोलबू। कल हम जाए खाना परोसा, हम हाथ मुंह धोए के आवत है। हैया काटू, हरदम इनके कमाही में आग लाग रहत है। जब कुछ लिए कही थी, तो खरीद के देते ना। गजब नीक झुमका खरीदे बा चटकीलिया। जाई खाना वाना दे दी हैया काटू का, तब वही लागे कौनो दिमाग लगाई। खाए पी के हैया काटू गए खेते, अब चली कौनो दिमाग लगाई। कहा थिन गूगली से चाहे जवन पूछा, उ तुरंते बतावत है। चलत हई गूगलिन से पूछब, जल्दी अमीर बनने का तरीका बताओ। हाँ? अरे हिया देखा, बहु बढ़िया उपाय बाय। अरे मैया रे मैया, अगर यह कई लियब, तब तक जान लिया नोटे के बरसात ही हुए। अब यक्कई साल में तो हम करोड़पति होइ जाब। अरे बहिनी ठिकाई गए, अब तो हम यही काम करब। अरे बहिनी का सोचत यह सब जनी, बहुत बढ़िया काम बाय। रुकी रहा, पहले हमें सक्सेस हुए दिया, तब तोहरे सब जनी के बताउब। आई हाँ बहिनी, सब सोचत है कि हम अमीर होइ जाई, हमरे बढ़िया घर होइ जाए, गाड़ी होइ जाए, बंगला होइ जाए, नौकर चाकर होइ जाए। हाँ बहिनी, सब ही यही चाहत है। हाँ, जे जे चाहत होया ई सब, सब जने कमेंट में लिख के बतावत जाया, हम उपाय बताउब। फिलहाल बहिनी, हमें पहले अमीर होए दिया। बस, अब हम जान गए अमीर होए के तरीका। अब तक केहू के माई का लाल हमें रोक नहीं सकत अमीर बने से। चली, ये शुभ काम आजे से शुरू करी। और चला गए कामे पे, वही यही है ये ना। और जबले वही है, तहले हम अपन काम करके निपट आऊ। अरे दुनिया को अपनी अंगुरी पे नचाएंगे, सारी दुनिया को अपनी अंगुरी पे नचाएंगे, केहू जवन किया नहीं करके दिखाएंगे। सारी दुनिया को अपनी अंगुरी पे नचाएंगे, केहू जवन किया नहीं करके दिखाएंगे। अरे मोरी मैया हो, ई तो राम बझावन बहु जनाती ब्या। लेकिन बहिनी, अबहीं कलिहा तक देखती रहन, फटही फटही धोती पहिरे घूमती रही, आज ई तो कोट पैंट चढ़ाई के घूमती ब्या। कौनो नौकरी वौकरी पाई गई का जानो। और काल्हि तक एकरे घरे एक ठो साइकिलियो नाई रही, आज फटफटिया लइके चलती बिया। ला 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 ला। ए हे बहिनी, सुना सुना, हटो हटो, आगे से हटो हटो। अरे बहिनी रुकी जा, सुनबू तिनची सुनी लेतू। क्या है बताओ? अरे बहिनी, तू राम बझावन बहू हुआ ना? हाँ तो? अरे बहिनी, अचानक ही कैसे बदल गई तू? स्कूटी खरीद लिहिउ, इतना बढ़िया कोट पैंट पहिरे घूमत यहाँ, कौनो नौकरी वोकरी करे लागिउ बहिनी? अरे नौकरी नहीं, मैं बहुत बड़ा बिजनेस करती हूँ। बिजनेस? हाँ बिजनेस, एक महीने में करोड़पति बनने वाला बिजनेस। एक महीना करोड़पति हुए वाला बिजनेस? ई कौन बिजनेस आ बहिनी? अरे हटो हटो, मुझे जाने दो, आप नहीं समझोगी। अरे नहीं बहिनी, रुका रुका, तनी हमहू बताई दिया बिजनेसवा। अच्छा, तो आप भी एक महीने में अमीर बनना चाहती हो? हाँ बहिनी, बने तो चाहित हमहू, हमहू बन जाबे एक महीना में अमीर। अरे मुझे नहीं देख रही हो, जब मैं बन गई तो आप भी बन सकती हो ना। अरे हाँ, सही कहती है बहिनी, लेकिन कवन बिजनेस हुए, तनी हमहू के बताओ तू। लगता है ये औरत मेरे झांसे में आ जाएगी। अरे रहने दो आप, आपसे नहीं होगा। अरे बहिनी, कैसे ना होए? कवन काम आ दादा, तुमसे होइगा, हमसे ना होए? तुहू मेहरारू, हमहू मेहरारू। तनी बताई दे तू बहिनी हमहू का, हमहू अमीर होई जाई। काव करे के परे बहिनी? जवन करे के परे कुल हम करब, तू खाली हमें बताई दिया बस। अरे ज्यादा कुछ नहीं करना है आपको, केवल आपको पैसा जमा करना है। पैसा? कितना पैसा जमा करे के परे बहिनी? देखो, मैं एक बहुत बड़ी कंपनी में काम करती हूँ और हमारी कंपनी जो है ना, वो पैसे को एक महीने में चार गुना कर देती है। चार गुना? जैसे 1000 आपने जमा किया तो एक महीने में आपका 4000 हो जाएगा। अरे बहिनी, सही कहती है? हाँ हाँ, एक महीने में चार गुना। मने 10 रुपया जमा करब तो एक महीना में 40 रुपया मिले। हाँ, सही पकड़ी है वो। यही करके तो मैं अमीर बनी हूँ 2 महीने में। हाँ बहिनी, सही कहती है। कलिहा तक देखत रहन फटीचर बनी घूमत रही, आज एकदम हीरोइन होई गई। चलो ठीक है, बता दिया ना, अब जाने दो। अरे रुका बहिनी, रुका रुका, ऐसे कैसे चली जाबू? हमहू का अपने कंपनिया में ज्वाइन कई लिया। अच्छा, तो आप भी करना चाहती हो बिजनेस? हाँ बहिनी, हाँ, हमहू करब बिजनेस तोहरे साथे। हमहू सोचत हई स्कूटी बैठ के जींस पैंट चढ़ाई के घूमी। सरवा जिंदगी बुढ़िया हमार इहे गोबर ढोए ढोए हमका मार डावत बाटे। जिंदगी हमार झंड होई गए, जौने घरे बियाह होई गवा। बताओ तू बहिनी, हमहू बिजनेस में तोहरे शामिल होई जाइत, हमहू अमीर होई जाइत। काव काव करे परे बहिनी, तंची हमका बताए देती। आपको कुछ करना नहीं है, केवल मेरे पास पैसा जमा करना है। 10,000, 20,000, 40,000, 50,000, जितना हो। अगर आप 50,000 जमा करोगी तो एक महीने में 50 का चार गुना हो जाएगा, यानी कि 2 लाख रुपया। 50,000 का 2 लाख रुपया? अरे बहिनी, ये तो बहुत बढ़िया कंपनी बा। अच्छा चलो ठीक है, अगर आपको करना होगा तो पैसा लेके हमारे घर पे चले आना, हम आपको भी ज्वाइंट कर लेंगे। हाँ बहिनी, हम ज्वाइंट हुअब, हमहू अमीर बनब। हाँ, हमहू स्कूटी बैठ के घूमे चाही थी बहिनी, चश्मा लगाई के। अच्छा ठीक है, मैं चलती हूँ, आप पैसा लेके हमारे घर पे आ जाना। ठीक बा बहिनी, चला तू, जाई हम गोबर ओबर फेंकी आई, ओकरे बाद पैसा वैसा व्यवस्था करके लेके आई थी। ठीक है, चलती हूँ फिर। अरे गौवा के मेहरारुअन का उल्लू बनाएंगे। हाँ? अरे गौवा के मेहरारुअन का उल्लू बनाएंगे, केहू जवन किया नहीं करके दिखाएंगे। हाँ, केहू जवन किया नहीं करके दिखाएंगे। ला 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 ला। चली गई बहिनी, चली हमहू गोबर ओबर बहाए दी हाली से, ओकरे बाद चली अपने वन से कही और हमहू ज्वाइंट हो जाई कंपनिया में। ऐसे वैसों को दिया है, मेरी भी तो लिफ्ट करा दे, बंगला मोटर कार दिला दे। तेरी ऊंची शान है भगवान, मेरी भी तो लिफ्ट करा दे, बंगला मोटर कार दिला दे। ला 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 ला। खड़ा रहा दोनों जने, और जाई हम चारा पानी ले आई, खाई लिया, फिर आराम कर लिया, तब वही लागे चली खेत जोताई। झिनकू के बापा, हे झिनकू के बापा। का बा मोटका, आइ गयू? कुछ घास वास लाए है कि नाय? लावा दिया, एन्हन कदी खाए, भूखान है। खेतवा जोत के उर्दा बैठाए दी जौनी। अरे झिनकू के बापा, खेत हुआ तो जाए भाड़ में, पहले हमार बात ही सुना। मोटकी, का होई गवा? जानता है हो झिनकू के बापा, राम बझावन के मेहररुआ जाना था ना? हाँ तो का होई गा, भाग गए का केहू के लइके? उल्टा ही सोचा था तू, सीधा ना सोचे था कब भाव। हाँ तो का भा मोटकऊ, कुछ बताउबू तब तो जानब। अरे झिनकू के बापा, कालिहा तक देखत रहन, फटही फटही धोती पहिर के टहरत रही गौवा भर में। आज देखत हई बढ़िया कोट पैंट जींस टॉप चढ़ाई के स्कूटी लइके घूमत है। अच्छा, तो तुहू वैसे घुमैया है का मोटका? अरे झिनकू के बापा, एतना रुपया उ कमाती बा, एतना रुपया कि तुमसे का बताई। कहूँ डाका वाका डारे जात है का रे? एतना जल्दी एतनी अमीर होइ गए। अरे नाही झिनकू के बापा, कंपनी में काम करत है, कंपनी में। अब जानत है, वकई कंपनिया एक महीना में पैसवा का चार गुना कई दियत है। चार गुना? हाँ झिनकू के बापा, अगर तू एक महीना में 10,000 जमा करबा, तो उ एक महीना पूर हुअत हुअत 40,000 होइ जाए। अरे यस कंपनी तो हम कभो सुने नाई रहन, ई कवन कंपनी खुलि गई बाटे, जिंदगी में पहली बार सुनत हई। अरे तो तू कहूँ अउबा जाबा, केहू के देखबा सुनबा तबै तो जानबा। अच्छा ई कुल छोड़ा, लावा दिया 10,000 रुपया हमका, अब जाए के हमहू ज्वाइंट होइ जाई, तबने अपने सब 4-6 महीना में अमीर होइ जावा जाए। मोटका, हियाँ खेत जोतावे के ताई पैसा ही नाई ना, बैले लाई जोतत हई खेत, आ तुहका चली 10,000 रुपया हम दई दी, कहाँ से दई दी? धरे हई हम? जब कभो आगे बढ़े के कोशिश करा, तो तू जरूर अड़ंगा डाई दिया था। का अड़ंगा डावत हई मोटका? 10,000 हमरे लगा हुए तबे तो दई दी। हम ना जानी, कहूँ से व्यवस्था करवावा, चाहे जहाँ से व्यवस्था करके हमका दिया, हम कंपनी में ज्वाइंट हुआ, अब हमहू अमीर बनब। पगलाए ना जा मोटका, जब पैसवा ना आए ना तो कहाँ से ज्वाइंट हुअबू? हम कुछ ना जानी, हमका कमाए के लाए के दिया 10,000 2 दिन में। अरे मोटका, 4 महीने में 10,000 बटोरी ना पाई, तो इनका 4 दिन में 10,000 लाख का जनी कहाँ से दई दी? चली चोरी करी, डकैती करी तोहरी मारा। तो अपन किडनी नहीं बेच देते, कौने काम का बाय? मोटका, किडनी बेच दी, पगलाए गए हैं। इन्नी गाड़ी तोहरे कमाई में आग लागी बा, जिंदगी यही मड़ाइन में बीत जाए तोहरी जाती। न शौक से कुछ पहिराए पावत है, न ओढ़ाए पावत है, न कुछ शौक से खवाए पियाए पावत है। कौनो चीज बतावत है कि जौने से अमीर होइ जावा जाए तो उहो ना तोहरे समझ में आवत बा। मोटका, हमार दिमाग ना खराब करा, चलिन जाए हियाँ से, बताए दिया थई। जा पैसा वैसा धरे हुआ तो जा ज्वाइंट होइ जा, बनाए अमीर। तू कौने काम का मनई है ना, तुमसे कुछ ना होए। अमीर होए गए जौने दिन ना, तो तुमसे झाड़ू या पोछा करवाउब, एका जान लिहा। अरे जा तू मोटका, हमार मूड ना खराब कर, तू फालतू दिमाग लगाए हो। जाए के मांजा सैंता, खाना पीना बनावा, गोबर ओबर बहावा, फालतू दिमाग ना लगावा। गोबर न फुआबर, पने ऐसी तैसी जाए। अब हम अमीर बनब त बनब, चाहे जैसे बनब, उखड़ परा तू, तुमसे कहबे न करब। हाँ जा मोटका, जा जहाँ से मन कहे पैसा जमा करा, अमीर बना। यस कौनो कंपनी त हम कहियो सुने नाई रहन भैया कि 10,000 का एक महीने में 40,000 कई दे। जाए मोटका, जहाँ से मन कहे तहाँ से जमा करे, ज्वाइंट हुए। खड़ा रहा हो भैया, जाई ले आई कोयर पाती दी, तोहे सब खा, चली खेत जोता जाए। उछिन्नी गाड़ू पैसा नाई दियत है, लेकिन हमहू चुप ना बैठब, कौनो न कौनो दिमाग लगाउब, पैसा जरूर हम जमा करब। काहे से राम बझौना के मेहरारू बहुत बढ़िया कंपनी बताए बा, इतना फायदा बा वही कंपनी में कि एक महीना में पैसा चार गुना होइ जात है। अब तो हम वही कंपनी में ज्वाइंट होई के रहब। उछिन्नी गाड़ू सोचत है पैसा ना दइहे तो हम पैसे न पाउब। चलत है अपने भैया के लगे फोन लगाउब। हेलो। हाँ बहिनिया, और सब हाल चाल बढ़िया बा? हाँ भैया, हाल चाल सब बढ़िया बाटे। का रे दीदी, 2 महीना होइगा तै फोन ही नाई किहे। का करी भैया, ऐसे ही घरहूँ बहरहूँ इतना दूनो दून टहल होई के बा कि फुर्सत ही नहीं मिलत। चना काटा, सरसों काटा, धनिया उखाड़ा, यही कुल में अपन बाझी रहन, मौका ही नहीं पावत रहन भैया। अच्छा चल ठीक बा, जीजा उजा भले अहैं? हाँ भाई तो भले ना है, उनका का हो जाए, माई वाई भले है? हाँ हाँ, माई वाई ठीक ही है। अच्छा बहिनी, फोनवा किहे है, कौनो काम वाम रहा का? नहीं भैया, ढेर दिन से फोन नहीं किहे रहन, हम कहन लावा हाल चाल ले ली वैसे, और थोड़ी कमाओ बा भैया। अच्छा, कवन काम बा बहिनी? ए भैया, हमका 10,000 रुपया चाहत रहा। 10,000 रुपया? अच्छा, कमावा काउ बा, काउ करबी 10,000? ए भैया, जब कमावा हमार होई जाए, ओसे हमका फायदा होई जाए ना, तब तुमका बताउब। चल ठीक बा, बकरी बेचे रहन एक ठौरे, 10,000 पाए हई, धरे हई, उहे तोरे खाता पे लगाए दिया थई। ठीक बा भैया, फिर लगाए दिया 10,000। हाँ हाँ ठीक बा, फोन धर, हम लगाए दिया थई 10,000, भेज दिया थई मोबाइलिया पे। लिया बहिनी, 10,000 के जुगाड़ तो होइगा, अब 10,000 के जुगाड़ और हमका करे के बा। कवन दिमाग लगाई, कवन दिमाग लगाई? अरे हाँ, अरे बहिनी, दुई जोड़ी बैलई जवन हमरे यहाँ है, वही कहिया कामे आई है। चला थई वनही खसकाए देबे, होई जाए 10,000 के जुगाड़। अरे भैया, कहा आधा घंटा में आवत है, अबहिल पहुँचा नाय। अरे बस बस, पहुँचइन वाला हई। तोहरे गाँव कटहा कुकुर बहुत है, बहुत बचाए के तब आवत हई कौनो खान। अच्छा ठीक बा, जल्दी आवा भैया, हमहू कहूँ जाए के बा। आई तो गए। देखा भैया, इन्हीं दोनों बैलवा हुए हमार, इन्हन के बेचे के बाटे। कै रुपया लगाउबा? खवौतू पियौतू ना इनके सबका का मालकिन, जैसे सुखरोगवा पकड़ लिहे बा। अरे भैया, दिन भर हमार इनहीं सबके घासी भूसम बीती जात है। इनके सबके उहे जतिये हुए, केतनो खवावा दियही लगबई नाई करत। वैसे अहैं त ना इन्हन वतनो काबिल, लेकिन चला 5000 दियत है। का कहे भैया, एक जोड़ी बैल तुहें 5000 में दई दियब? अच्छा बतावा, तू केतना मांगत यह? हम दोनों 50,000 लिए, 50,000। 50,000 इनका के दे, ये काहे काबिल हैं? चला छोड़ा, 10,000 दियत है दोनों के, लावा दिया, लइके जाई। तू रहे दिया भैया, तू खरीद वरीद न पउबा, जा अपने राही, हम दूसरे के चलत है फोन कइके बलवाई लियब। अरे मालकिन, तू तो रिसियाए जातू। अच्छा बतावा, केतना लियबू? कही तो दिहन 50,000, 50,000 से एको रुपया कम न लियब। चला ठीक बा, फिर 40 दियत है, अब ऐसे ज्यादा मुँह ना खोली। चला बहिनी, कहाँ 10,000 दियत रहा, 40,000 दियत बा, 40,000 में निपटाई दियत है। चला ठीक बा, पैसा भेज दे हमरे मोबाइल में और लइके जा इन्हन का। ठीक बा, अपन मोबाइल चेक कर लिया, हम फोन पे कर दियत है। और जल्दी लइके जा भैया, ना हमरे झिनकू बप्पा आई जइहैं तो दिक्कत हो जाए। आइगा मैसेज, 40,000 आइगा हमरे खाता में। चला बहिनी, 40,000 ई होई गए, 10,000 भैया से अपने मांगे है, 50,000 का जुगाड़ होइगा। अब चली रमबझौना के मेहरारुआ के लगा, हमहू कंपनी में ज्वाइंट होई जाई। 50,000 जमा करब बहिनी, तो एक महीना में हमार 2 लाख होई जाए। अब फिर 2 लाख जमा कर दियब, तो एक महीना में 8 लाख होई जाए। तब के फिर 8 लाख जमा कर दियब, तब 8 चौक 32 लाख होई जाए। अरे बहिनी, ऐसे ऐसे एक सलिया म तो हम एकदम करोड़पति होई जाब। तब फिर रमबझौना के मेहररुआ खान हमहू स्कूटी खरीद लियब और जींस पहिर के चश्मा लगाए के गाँव में घूमब। चली बहिनी, लइ जाई पहले जल्दी जमा करी। अरे का हो बड़की जीजी, अकेले अकेले हँसी डावती है? अरे दखिनाही तई, कहूँ लाटरी वाटरी तोहार लागी बा का जीजी? कहती है सलिया भर में करोड़पति होई जाब। अरे हाँ रे दखिनाही, जानी ले लाटरिया ही लागी बा। अरे जीजी, साफ साफ बतावतू ना, हम कुछ समझ नाहीं पावत है। ए दखिनाही, रमबझौना के दुल्हनिया तो जानती नहीं होबी ना? हाँ हाँ, उन्हीं जौन अपने पड़ोसवा में है वनही तो। अरे हाँ बहिनी, देखत है, कलिया तक ओकरे खाए के नाई जुरत रहा, फटही फटही धोती पहिरे टहरती रही। अब आज दिन देखा बहिनी, बढ़िया स्कूटी लइ लिहे बा, जींस पैंट चढ़ाए, चश्मा लगाए, गौवा भर में घूमत है। अब बहिनी, का जानी कौनी कंपनी में ज्वाइंट भई बा, बहुत बढ़िया मुनाफा कमात बिया। सही जीजी? और का बहिनी, हमहू जात हई वही कंपनी में ज्वाइंट हुआ। हाँ फुरे जीजी? हाँ दखिनाही, सही कहत हई। अच्छा जीजी, कुछ हमहू बतावा, कैसे कंपनी हुए? अरे बहिनी, उ कंपनिया में ना अगर तू 10,000 जमा करबू तो एक महीना में तोहार 40,000 होई जाए। ए मोरी मैया, फुरे बड़की जीजी? हाँ रे दखिनाही, सही कहत हई। हम तो जात हई जमा करे, और तुहू जमा करे खुआ, चला तुहू जमा कई दिया। बढ़िया तो बा, घरे धरे रहे पैसा तो वतने के वतने रहे, और कंपनी में लगाई दिया जाए तो चार गुना बढ़ जाए, तब तो बढ़िया ही बा। ए जीजी, हमहू भैंसिया बेचे रहन, 80,000 धरे है, चला हमहू ज्वाइंट होई जाई। हाँ चलू दखिनाही, चल जमा कई दिया जाए, अपने सब सलिए भर में करोड़पति होई जावा जाए। ठीक बा जीजी, चला लइ ली पैसवा हमहू, चला जमा कई आवा जाए। रमबझावन के दुलहिन! क्या है? अरे बहिनी, वही जवन कही रही हू, ज्वाइंट हुई का कंपनिया में, तो पैसवा लाए है हमरे सब, हमरे दोनों जनी के ज्वाइंट कई लिया। अच्छा ठीक है, मेरा ऑफिस वहाँ है बाहर, आप लोग चलो, मैं आ रही हूँ। देखो वहाँ छप्पर के पास कुर्सी लगी है, वहीं पे चलो। चल दखिनाही, चल, अब आवती है वहीं का। लिया बहिनी, 50,000 हमार बाटे, अब 80,000 दखिनाहव के। रुको रुको, एक एक लोग पहले अपना नाम बताओ। तो लिखा बहिनी, हमार नाव बा श्रीमती मोटकावती। अब हमार नाव बाटे श्रीमती दखिनाहा देवी। अच्छा मोटका देवी, अपने पति का नाम बता। हे बता दे रे दखिनाही, इनके पति का नाव बाटे श्रीमती बनवारी लाल। अरे श्रीमती नहीं, श्री, श्री बनवारी लाल। हाँ हाँ, वो है मैडम जी, वो है। ए जीजी, कलुआ बप्पा का नाव बताई दिया। लिखा बहिनी, इनके हस्बैंड का नाव बा श्रीमती चौराहे पांड़े। अरे फिर भूल गई, श्रीमती नहीं, श्री, श्री। हाँ, वो है श्री फिरी, जवन हुआ लिख लिया। हमरे ना आवत बहिनी, ना स्कूल गए, ना फेल भए, तो काव जानी। चलो बढ़िया है कि पढ़ी लिखी नहीं है। ठीक है, आप लोग जाओ, एक महीने बाद आना, आपको पैसा मिल जाएगा। तो मैडम जी, एक महीने बाद पैसा डबल हो जाए ना? मतलब आप सबको भरोसा नहीं है मेरे ऊपर? भरोसा नहीं है तो आप अपना पैसा ले जाओ, हम नहीं करेंगे किसी को ज्वाइंट फाइंट। अरे नहीं मैडम जी, भरोसा बा, एकदम पूरा भरोसा बा, अपना से ज्यादा तोहरे ऊपर भरोसा बा। बस ये किंचित शंका दूर करती रहन। हम ऐसी वैसी कंपनी में काम नहीं करते हैं, बहुत भारी हमारी कंपनी है। हाँ चला ठीक बाटे बहिनी, जात है, एक महीना बाद आउब। ठीक है, जाओ। चला दखिनहा बहिनी, काम होइगा। अब इहे जान लिया, जौन घर वर बा, चला कुल गिरवाई दिया जाए। अब घर वर बनावे के तैयारी करा। हाँ जीजी, सही कहती है, मड़ई वड़ई चला फूंक दिया जाए, बरी जाए। हाँ? अब तो वैसे पक्का घर मा रहे के मिले। गांव भर के कुल मेहरारून का जोड़ लिहन, अब हमार कमाई तो होई गए 25 लाख। अब हमार भलाई यही बाटे कि थोर बहुत एन्हन का बांट दी, ना एन्हन के अगर गेम समझ में आए जाए ना तो हमहिन का चढ़ी बैठी हैं। हाँ? एक किस्त चलत हई सब जनी का बांट दियब, जवन होए तवन देखा जाए। की जान यही लालच में और जमा करें, तब हमार बढ़िया फायदा होए, और भरिहैं और जमा करिहैं, एकर डबल टिबल फायदा हमका होए। अब इहे हमें करे के पड़े। सबेरे से हमार मेहरारू निकरी बा, अबहीं तक आए नाय। पता न कवन काम करत है, हमरे त कुछ समझइन में नाय आवत। पता नाय कहाँ सबेर होते बैग लइके चली दियत है। यहाँ क्यों बैठे हो बुढ़े की तरह? अरे मालकिन, तोहार नाव लीत ही कि तुरंते तू हाजिर होइ जात ही। हाँ, क्या कर रहे हो यहाँ बैठ के? अरे मालकिन, तोहरे राह जुआहत ही रहन है, कब से खाना वाना बनाए के धई देहे हई तोहरी ताई। अबहीं फिर कहूँ जाबू कि खाबू यही लागे? क्या बनाए हो? अरे मालकिन, तोहरी ताई पनीर के सब्जी पूड़ी छाने हई। चलो ठीक है। और सुनो, ये जो पागलों की तरह अपना हुलिया बना के रखे हो ना, लो पैसा और जाके अपना हुलिया सही कर लो। लो, लो, पकड़ो पैसा। देखो, इतना पैसा जिंदगी में कभी देखे थे आँख से? अरे मलकिनिया, ये बताओ, तै कमवा कवन करत ही, इतना रुपया कमाई लेहे इतना जल्दी? चुप रहो, लेना ना देना, पूछ रहे हैं क्या काम कर रही हो, कहाँ से पैसा ला रही हो। चुपचाप से पैसा पकड़ो, जाके अपना हुलिया ठीक करवा लो। और सुनो, पता करो कोई बढ़िया सा मिस्त्री लगवाओ और घर बनवाना है। अरे मलकिन, इतना पैसा कहाँ से आवत बा, हमहू के तनी बताई दिया। चुप रहो, जितना बोल रही हूँ उतना करो बस, तुम्हारे बस का कुछ है नहीं। अरे मलकिन, हम तोहार हेल्प करब। कोई जरूरत नहीं है, मैं खुद कर लूंगी, समझे? चुपचाप जितना कहा है उतना करो। अच्छा मलकिन, कितना बाई पैसा? 1 लाख रुपए है पूरा। अपना पहले गेटअप चेंज करो और अपने पास रखे रहना खाने पीने के लिए, और उसी में मिस्त्री को थोड़ा सा जाके दे देना और बुक कर लेना, और जल्दी से घर बनवाने की तैयारी करो। ठीक बा मलकिन, ठीक बा। अब खड़े होके मुझे देख क्या रहे हो, जाओ। अरे हम कहन खनवा परस दी तब खाई लिया, तब वही लगे जाई मांज वाज के। अरे मैं खा लूंगी, आप जाओ। चली भैया, अब तो हमरो किस्मत चमके वाली बा। अरे मोरी माई हो, अरे मोरी बापाई हो। देखी तो आवत है झिनकुआ के बापा कि नाय? हाँ, आवत तो है। चली अब तिनची बढ़िया से रोई। अरे मोरे मैया, अरे मोरे करेजवा, अरे मोरे रमवा, ई कवन गजब होइगा। अरे का होइगा रे मलकिनिया, का बा, काहे के रोवत है? अरे झिनकू के बप्पा, अपन दूनो बैलवा का जनी के खुआली लइगा। अरे हाँ, तब रे मटकी, ई तो फुराई ना आया है हमार दूनो बैलवा। अरे झिनकू के बप्पा, सबेरवा से हम रोवत हई, सबेरवा से हियरत हई, कौनो दहिजरा का पूत खुआली लइगा का? अरे मटकी, कौनो सार हमार बैलवा चोराई लइगा का? अरे झिनकू के बप्पा, हम सबेरे 4 बजे से उठेन, हम कहन लइ जाई अपने बैलवन का कोयर दइ दी। आइ के देखेन त खूंटा पे हइये ना। अरे हमार दुई जोड़ी बैला। पूरा गाँव छान मारेन, गल्ली गल्ली, खेत खेत, ताल तलैया सब हेरि डारेन, लेकिन कहूँ मिले ना। अरे मोरे रमवा हो। अरे राम हो राम, बैलव गायब, पड़उवव गायब। अरे मटकी, एन्हन का भितराए दे, भितराए, ना एन्हनव गायब होइ जइहैं। हाँ, झिनकू के बप्पा सही कहा था कि तब इनके सबका अंदर में बांधा, कि तब यही खटिया बिछाए सोवा, तबे बचिहैं। चल ठीक बा झिनकुआ के माई, बिहान से हम यही खटिया बिछा के यहीं सोउब। अरे मोरी मैया रे। रुआव ना, जौन नसीब में होए तौने होए। कहत रहन बेच दिया, कुछ पैसा मिल जाए, लेकिन तू बेचा ना है। अरे मोरी मैया हो, बैलवा चला गा, पैसवा चला गा। अरे का करी मलकिन, का हम जानत रहन सार कौनो चोराई ले, ना बेचिन दे होइत। ए भगवान, का करी, हमरे कुछ समझे में ना आवत बा। एक तो कमाही में पनौती लाग बा, दूसरे जवन बा उहो ओसरी ओसरी कई के चोरी होइ जात बा। वही दिन छगड़ी चोरी होइ गए, फिर पड़वा चोरी होइ गा, आज दूनो बैले चोरी होइ गए। अच्छा चला, अब खाना वाना खाई लिया, रोए कौनो फायदा नाई ने। सबेरे से बैठ के रोवत है, रोवत रोवत भूख लाग गई बा, मुंह झुराई गा रोवत रोवत हमार। अच्छा चल फिर खाई ली दुई कवर, चल। देखियो बहिनी, कैसे उल्लू बनायन। सांपो मरि गा, लाठियो नाय टूट। हमार कामो होई गा, झिनकू के बप्पा पताओ नाय चली। चली बहिनी, यही बात पे चार रोटी और खाई दबाई के। एक दिन सैया अउते अपनी ससुरार मा, अमवा की बहार मा ना। हो एक दिन सैया अउते अपनी ससुरार मा, सावन की बहार मा ना। अब की त हमार अमवा झका झोर बौरा बा, खूब आम अब की फरे, खूब अचार, खूब खटाई बनाओ। ओ जीजी! अरे बहिनी, ये अचानक कैसे तू आइ गई? जो पैसा आप लोग जमा की थी ना, वो आप सबका डबल हो गया है, तो आप ले रही हैं कि फिर से जमा कर दूं? डबल होइगा? अरे बहिनी, बड़ा जल्दी, अबहीं तो 15 दिन ना बीता बा। हाँ हाँ, वो कंपनी जो है ना, वो बहुत तेजी से बढ़ रही है, इसलिए जल्दी जल्दी कर रही है पैसा डबल। अच्छा अच्छा, ये बताओ, पूरा लेंगी कि आधा लेंगी? ए बहिनी, जब पूरा जमा कह रहे हैं तो पूरा दिया, आधा काहे के दिया? चलो ठीक है, आप पूरा ले लो। ये लो आपका 2 लाख रुपया। अरे मोरी मैया, 50,000 जमा किए रहन, 15 दिन में 2 लाख होइगा। अरे बहिनी, बिना खून पसीना और बिना मेहनत के एतना रुपया बाढ़ी जाती बा। अरे बहिनी, ई तो बहुत बढ़िया कंपनी बा। अब बताओ बहिनी, यही में कुल पैसा जमा करवाई दिया। अच्छा सुनिए, जो दूसरी औरत थी उनका क्या नाम था? उनको भी बुलवा लो, उनको भी पैसा दे दे। दखिनहा, दखिनहा, उनका नाम दखिनहा रहा। हाँ हाँ, उन्हीं को जरा फोन करके बुलवा लो और पैसा दे दे। हेलो, हाँ जीजी। अरे दखिनहा बहिनी, जल्दी से हमरे इंजन पर का आवा, बहुत जरूरी काम बा। ठीक बा जीजी, फोन धरा, आवत है। का जीजी, मैडम जी बोलवाइन ही का? हाँ दखिनही, पैसवा जौन अपने सब जमा किए रहन, डबल होइगा। अरे बड़की जीजी, बड़ी जल्दी। हाँ आओ, आप भी ले लो अपना पैसा। ये लो, आपने 80,000 जमा किया था ना, आपका 3,20,000 हो गया है। अरे मोरी मैया हो, लावा बहिनी, तो 15 दिन में एतना बाढ़िगा हमार रुपया। ए जीजी, बहुत नीक कंपनी बा, एतना जल्दी एतना रुपया बाढ़ि गवा। अच्छा ठीक है, अब मैं जा रही हूँ। हाँ बहिनी, ठीक बा, जा जा। कहो हे बड़की जीजी, 80,000 हम जमा किहे रहन, हमार 3,20,000 होई गए। अरे बहिनी, हम तो 50,000 जमा किहे रहन, हमार 2 लाख होई गए। हे जीजी, एतना मुनाफा हुअत बा, हमार तो यह मन कहत बा ना कि कुछ करियरे पैसा जमा करा जाए। अरे हाँ बहिनी, उहई तो हम 50,000 जमा किहे रहन, हमार 2 लाख होइगा। कुछ और ज्यादा जमा करा जाए, तब तिनची बढ़िया तगड़े में फायदा हुए। हे जीजी, हम तो सोचत है 3 लाख ही मिला बा और 4 लाख और जुहाई ली, तब कुल इकट्ठा जमा करी, तब बढ़िया तगड़े में फायदा हुए, तब घर वर तिनची बनवाई। ला दखिनहा बहिनी, तोहरे 7 लाख बा, जमा कइ दिया, और हमहू कुछ ना तो सोचत है 4 लाख तो बहाइन दी। परा रहे बढ़बई करे। और का जीजी, कैसो कैसो जुगाड़ कइके चला जमा करा जाए, एक दो महीने में पूरा माला माल होइ जावा जाए। और का बहिनी, सही कहती है, चला व्यवस्था करा जाए कहूँ न कहूँ से। चला बहिनी, जात ही बरसीन काटे, बरसीनिया काट ली तब हम आउब। ठीक बा जीजी। बतावा बहिनी, एतनी नीक कंपनी कहूँ हम देखे नाई रहन, 15 दिन में 2 लाख रुपया होइ गए। अब कैसो कैसो जुगाड़ कइके ढेर पैसा जमा करी, तबने ढेर के फायदा हुए। बकरियो बेच दिहन, पड़उओ बेच दिहन, दू ठो बैला रहे वनहु के बेच दिहन। अब कहाँ से जुगाड़ करी? हाँ? काव करी, काव करी, कैसे करी, कैसे करी? अरे हाँ, ये बहिनी, अबहीं तो हमार कुल गहनवा धराई बा। हाँ, चलत हई बहिनी, आपन कुल गहना बेच दियब, पैसा जमा कइ दियब, पैसा चार गुना बढ़ि जाए, और टन से नवा गहना खरीद लियब। और का बहिनी, पैसवा ढेर के होइ जाए तो गहना तो बनवाई लियब। चलत हई, अब इहै करब। लिया बहिनी, कुल गहना बेच के पैसा के जुगाड़ कइ लिहन। अब लई चली रमबझौना के मेहररुआ के दई दी, जमा कइ दिए। ए जीजी, पैसा के जुगाड़ कइ लिहन हमहू। कुल मिला के 8 लाख रुपया जमा करे चलत है। अरे बहिनी, कहाँ पाए गयू 8 लाख? अरे जीजी, 5 लाख रुपया ब्याज पे लइके आवत है, आ 3 लाख रहबै किहिस, है नाई गए 8 लाख। हाँ, सही कहे रे दखिनही। चला जमा करा बहिनी, 15 दिन में, महीना भर में बाढ़ जाबे करे, कौन टेंशन बा? हाँ जीजी, 8 लाख जमा करब, 8 चौक 32 लाख होइ जाए। बस लाई के का कहथिन, दे दिए बेन का 5 लाख, बाकी हम आपन घर दुआर बनवाउब। हाँ हाँ, चला बहिनी, गहना वहना हमहू बेच के पैसा वैसा जुहा के धरे है, चला जमा कर आवा जाए। राम बझावन के दुलहिन, ए राम बझावन के दुलहिन। क्या है? हे बहिनी, तब की पैसा डबल कइ दे रहे हो, अब की और लइके आए है। चला हमरे सबका जमा कइ लिया। अच्छा आप लोग चलिए वहाँ मेरी ऑफिस पर, और मैं बैग वैग लेकर आ रही हूँ। चला ठीक बा, जल्दी आवा बहिनी। ए बहिनी, हना लिया, जानती है हमार 8 लाख रुपया बाय। हाँ तो उससे क्या हुआ? इसका चार चार गुना लोग जमा करके जा रहे हैं। देखा बहिनी, एतनी एतनी रुपया जमा करत हई, तो खूब नीक के लिखा पढ़ी हमार कइ लिया। अच्छा ठीक है, ठीक है, आप बताओ, मैं मोबाइल में फीड कर लेती हूँ नाम आपका। अरे बहिनी, अबहीं वही दिन बताए रहन, भुलाए गए हो? हाँ, तो आपके जैसे पचासों लोग आते हैं यहाँ पे, कितनों का नाम याद रखूंगी? अच्छा, रिसियात काहे है बहिनी? ठीक बा, बतावत है, लिखा, श्रीमती मोटका देवी उर्फ दुलारमती देवी। श्रीमती मोटका देवी उर्फ दुलारमती देवी, 8 लाख रुपया। हाँ, हाँ बहिनी, हाँ, हाँ, चलो ठीक है। अब तुम्हारा कितना है? श्रीमती दखिनहा देवी, 4 लाख रुपया। श्रीमती दखिनहा देवी, 8 लाख रुपया। चलो ठीक है, लिख लिया मैंने आप दोनों लोगों का नाम। चलो ठीक है, पैसा दो, चेक करूँ पहले। ये बहिनी देख लिया, एकदम पूरा 8 लाख पूरा बा, गिन लिया बैठ के चाहे। नहीं, नहीं, हम उसको चेक नहीं करेंगे, डायरेक्ट कंपनी में जाएगा ऐसे ही। ए बहिनी, इतना तना पैसा जमा करत है, हमरे बड़ी डर लागत है। तीती लिखा पढ़ी बढ़िया से किहियो। ए बहिनी, कौनो प्रूफ दे दिया तू हमरे सबका, जैसे कौनो पर्ची सर्ची दे दिया काटि के, तबे तो जानब कि तोहरे लगा पैसवा जमा करे है। काव कहियो, काव कहियो? अरे बहिनी, यह कहत हइन दखिनहा कि अंगूठा वंगूठा के निशान लइ लिया, आधार कार्ड, पैन कार्ड, ई सब, ई जो कुल जमा हुआ था, का कुल जमा कइ लिया। कौनो सबूत हमरे सबका दे दिया कि इतना रुपया तोहरे लगे जमा करे है, यह कहती है। अच्छा, मतलब आप लोगों को मुझ पर विश्वास नहीं है? मतलब मैं क्या हूँ, क्या हूँ मैं? गाँव की ही हूँ ना? हाँ बहिनी, गाँव तो होबे। तो क्या मैं कहीं भागी जा रही हूँ? नहीं बहिनी, खाली ई रहा ना कि कुछ लिखी पढ़ी लिया तू तो हमरे सबके जेर में तसल्ली रहती। आप लोगों को विश्वास नहीं है तो अपना पैसा ले जा सकती हो, हम नहीं करेंगे आप लोगों का फिक्स। अरे नहीं बहिनी, ऐसा ना कहा। अरे नहीं बहिनी, रिसिया ना, यह कहत है लिखा पढ़ी हुआ रहत तो बढ़िया रहत। देखो, तुम्हारे जैसे यहाँ 75 लोग आती हैं, समझी? अपना अपना पैसा लो, निकलो यहाँ से। अरे नहीं बहिनी, ऐसा ना रिसिया। अच्छा लिया, जमा करा, हमरे सब जात है। अच्छा बहिनी, ज्यादा भड़का वड़का ना, तोहरे ऊपर विश्वास तो हइये बा, गाँव के है, कहूँ लेके भाग तो जाबू ना। तो वही तो बोल रही हूँ आप लोगों को। ठीक बा बहिनी, अपन तू करा धरा, अब हमरे सब चलत है। सुनो, सुनो जीजी, पहले मेरी बात सुनो। देखो, आप लोगों ने एक किस्त जमा किया था, उसका पैसा मैंने आप लोगों के घर पे ले जाके दिया, दिया कि नहीं दिया? हाँ, हाँ, देहे रहो बहिनी, ले जाके देहे रहो। अभी जमा कर रही हो आप लोग तो इसका भी मिलेगा, आप लोग टेंशन मत लो। चला फिर ठीक बा बहिनी, अब हमरे सब जात ही और घर ही लाइके पैसा दे जाए। ठीक है, ठीक है, आप लोग चलो, मैं पैसा लाके दे दूंगी घर पे। चला हो दखिनहा बहिनी, जमा होइगा, अब जीव निधरक होइगा, जान लिया। हाँ जीजी, एक महीना में ढेर के रुपया होइ जाए, खटखटाए के घर वर बनवाए लिया जाए। पैसे का इंतजाम तो हो गया, अब चलो अपना पूरा घर बनवा लूं। लो, इसमें 50 लाख रुपया है और जल्दी से पूरा घर गिरवा के कंप्लीट करवाओ। ठीक बा मालकिन, मिस्त्री हम बुलवाए लेहे हई, आजे से काम शुरू होइ जाए। ठीक है, जल्दी पूरा घर बनवा लो। ठीक बा मालकिन, जैसे कहबू वैसे होई। आज एक महीना से ऊपर होइगा, अबहीं पैसवा नाहीं दिहिन। ई देखी देखी नाहीं पाए बा। एक महीना पूर होइगा, एक महीना से ज्यादा हुआ बा। अब तो पैसवा पूर होइगा होए। अरे दखिनहा बहिनी, पैसवा पायो फिक्स वाला? ए जीजी, अबहीं तो नाहीं पायन, तू पाई गयो? ए नाहीं बहिनी, महीनवा पूर होइगा, हमहू को नाहीं मिला पैसवा। ए जीजी, बिजी होए बेचारी सबका पैसा वैसा बांटे में। चला अपने सब ले आवा जाए। हाँ चलो। अब की तो बहिनी ढेर के होइगा होए, यह जान लिया गांव भर में सबसे बढ़िया घर हम बनवाओ। अरे जीजी, हम तो जवन झक्कास डिजाइन बनवाओ कि बस केहू गांव भर में बनवाए न होए। हाँ बहिनी, घर बनवाए लिया, एक ठो गाड़ी खरीद लिया फोर व्हीलर, अब बढ़िया छाहे छाहे गाड़ी में बैठ के बाजारी आउब जाब। धान वान बैठावे के रहे तबो गाड़ी में बैठ के जाब, जवने घाम ना लागे। देखो, आ रही हैं वो लोग। हाँ, हाँ, आवत ही हैं, पहुँचे वाली हैं। अरे बप्पा हो, अरे मोरी माई हो, ये सब क्या हो गया? अरे मैं तो लुट गई, बर्बाद हो गई, तबाह हो गई। अरे का भा बहिनी, काहे का रोआवत ही है? ए जीजी, क्या बताऊं, जिस कंपनी में आप सबका पैसा जमा किया था, उसी में मैंने अपना भी पैसा जमा किया था, लेकिन सारा पैसा कंपनी वाले लेके भाग गए। अरे हम तो लुट गए, बर्बाद हो गए। इतना बड़ा बिल्डिंग बनवाए लिहिन बहिनी, तब के कहती है हमार पैसा लेके कंपनिया वाले भाग गए। लागत बा बहिनी, ई भतार काटी हमरे सबका उल्लू बनावत बिया। ए, कल्ले में जितना हम पैसा जमा किए, हमार पैसा दे दिया और हम कुछ नहीं जानित। तोहार पैसा कुल चला गया तो कहाँ से इतना बढ़िया घर बनवाए लिहियो? आए और का, हमरे सबका पैसा दिया, अपना इतना बढ़िया घर बनवाए लिही ना, हमरे सबका कहती हो तो सबका पैसा कंपनी वाले लेके भाग गए। अरे, जब बोल रही हूँ कंपनी वाले लेके भाग गए, तो मेरे ऊपर आरोप लगा रही हो? ए, तू ही अपने माई के दूध ना पे है, हमहू पे है, जानियो। कुल पैसवा के घर बनवाए लिए, तब के कहती है कंपनी वाले लेके भाग गए। सीधे पैसा हमार दे दियो, नहीं जात है पुलिस कंप्लेन करे। हाँ, जा, जा पुलिस कंप्लेन करा, हमार पैसवा जौन डूबा बा, कम से कम हमारा तो मिल जाए। चल रे दखिनही थाना, ऐसे ना ये मनी है। अरे वाह रे मालकिन, गजब दिमाग लगायू। बहुत सही दिमाग लगायू मालकिन, लिखा पढ़ी कुछ केहन ना है तो कहाँ से पुलिसवे पैसवे देवई है? और का, ऐसे हमका उल्लू समझत है अपनी खान? हाँ? आवा इंस्पेक्टर साहब, आवा। अच्छा, तो सारा पैसा फ्रॉड करके तुमने अपना घर बनवा लिया। चलो ठीक है, आप लोग पर्ची दिखाओ, किस नाम से पैसा जमा की हो, कितना जमा की हो। अभी हम इन लोगों की मरम्मत करते हैं, सीधा जेल में ले जाके धुलाई करेंगे। अरे साहब, पर्ची वर्ची तो ये देहन नाई रहिन, और न रजिस्टर में कुछ लिखे रहिन। अरे कुछ नाई साहब, इनके सबका पैसा फैसा हम कुछ ना जमा किहे हई, ये सब झूठा आए हई। आही रे मोरी मैया, जा तोरी बेईमानठिनी के सत्यानाश हुए। 8 लाख रुपया हम जमा किहे रहेन, 8 लाख जीजी जमा किहे रहिन, कुल पानी पी गई। अरे कुछ तो प्रूफ होगा, आधार कार्ड, पैन कार्ड, कुछ जमा किया होगा आप लोगों ने। नाही साहब, कुछ ना जमा किहे है, ये कहिन कुछ जमा ना करा, हम गउँवे खोई लइके भागी ना जाब। तो ऐसे कैसे हम कौन सी कार्रवाई करें? आप लोग खुद चूतिया हो। अब हम अंतर्ध्यानी थोड़ी ना है कि पता लगा लेंगे इन्होंने पैसा आपका ले लिया है। बिना फालतू में दौड़ाती हो आप लोग। हम जा रहे हैं और दोबारा हमको ऐसे दौड़ाना नहीं। लिया मोटका, बाढ़ि गा चार गुना रुपया तोहार। ऊ कुली तो छोड़, पहिले तैं ई बताओ, कहाँ पाए है तैं 8 लाख रुपया जमा करे के ताईं? अरे झिनकू के बप्पा, जवन छगड़िया राखे रहे, कुल छगड़िया बेच लिहन है, पड़उआ हमहिन बेचे रहेन, और एक जोड़ी बैले जवन रहे, वहू हमहिन बेचन है। और झिनकू के बप्पा, का बताई तूसे, अपन कुल गहनवा बेच डायन।